अरे हो देखो, ये लोग के तो अबहीं सुते पड़ी बा। कितना हम मझिलकी छोटकी के समझाए रहे कि बिहान तनी जल्दिए उठ जाए, लेकिन यहाँ तो देखत हई कि चदरा तान तान के अबहीं ये लोग के सुते पड़ी बा यहाँ पे। का रे ए मझिलकी, मझिलकी, ए छोटकी, देखो, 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 ई दुनो माई के देखो, आपन आपन मुँहा घुमाए के फिर सोइ गइन। का रे ए मझिलकी, छोटकी, का भई, उठे के मना नाय कहत बा? लागत बा ऐसे ये लोग उठे वाली हईन नाहीं। का भई, उठे के मना नाहीं कहत बा? जिज्जी, ऐसे के उठावत है चदरवा खींच के? चदरवा के निचवा केतना गरमाए गे रहे, मारिउ फिर ठंडाए दिहु। आपन आपन भाग मनावत जाओ कि पनिया तोहरे लोग के ऊपर अलाय के नाहीं छोड़े। कल्हिया हम काव कहे रहे तोहरे लोग से कि बिहान तनी सबेरवे सबेरवे उठ के कमवा करवा लेत जायु, काहे कि हमार माई आवत बा। आ इहाँ अबहिन तक चदरा तान तान के तोहरे लोग के सुते पड़ी बा। ऐसन लागत बा जैसे सबसे ज्यादा ठंडिया तुही लोग के लागत बा। लाए के अब्बा एक बल्टिया पनिया छोड़ देब ना, तो कुड़कुड़ाई जाबू, भले उठ के दुनो जनी कमवा करे लगबू। अरे का भय, चलबू कि नाही? आवत है, आवत है, आवत है। देखा तो है वे लोग के, अबहिन तक सुते पड़ी बा। उहाँ हमार माई टेसनवा पर आई गए होई। चल उठ जल्दी, जाए के कमवा अमवा कर डार, खनवा वनवा बनाए के रखे, तब तक टेसनवा पर से अपने माई के जाए के लिया के लेके आवत हई। बताओ, सबेरे सबेरे यही जाड़ा पाला में मोटकी हमें उठाए दीस। अब चली अपने सास के लावे। उ बुढ़िया जौन है कि ओका देखे हमें गुस्सा लागत है। भले हमार सास हईन तो ओसे का भय, उनका करतबो ऐसन बा कि उन्हें देखे हमें गुस्सा लागत है। जिज्जी, तू जाओ अपने माई के लिया आओ, तोहरे माई के आवे के आगे अगर कुल कमवा ना होई तब वही लागे कहियो, ऐसे सोए सोए के कमवा होई। देखो अब ठीक बा, तू जाए के अपने माई के लिया के लेके आओ, तब तक हम लोग कुल कमवा कई के रखत हई। अरे हो देखो, ई तो जिज्जी के जाते फिर पसर गए। चल के कमवा करवइबे नाही, तू तब तक चल के बर्तनवा मजतिउ ना। अब्बा हम अउते हई, बर्तनवा हम ही माजी। तब अउर के माजी? कलिया बर्तनवा हम माजे रहे ना, जाड़ा के मारे हमरे रहाइस नाय लागत बा। अब चली यही जाड़ा पाला में बर्तन माजी। अरे का आपन मुँह लटकाए हो? पूरा रहिया मुँह लटका के अउते हो, अब का होइ गए? तू जनती नाय काहे हम मुँह लटकाए हई? अनाड़ी बनत है उ। अरे जानित है, जानित है, कुल जानित है, लेकिन का किया जा सकत है? माई आवे के जिद किहे रही, का ओका मना कइ देई? मारे है दिमाग खराब कइके धइ दिए है। तनी अपने माई से कह दू, हमरे यहाँ कायदे से रहिए। कह दिए है, कह दिए है, तुहें उतना कहा के नाय होई। तबो एक दाई और चेताए दो, हमरे यहाँ जात हैं तो कायदे के रहिए। माई देख, तोका जैसे हम समझाए है, तनी बतिया ध्यान में रखे। काहे बिट्टी, अब का होइ गए? तहूँ अनाड़ी बने लागे, तै जनते नहीं। ऐसन कौनो नात रिश्तेदारी नाय होई तोर, जहाँ से शिकायत नाय आए होए। तै हमरे यहाँ चलत है, चल माई, चले के मना नाय करत है, लेकिन इतना जान रख, हमरे दू दू ठो देवरानी बाटिन, उहाँ चल के कौनो ऐसन कमवा ना किहे जैसे हमार मुड़िया नीचे होइ जाए। कहाँ से कैसन शिकायत आए बा बिट्टी हमरे लइके? काहे, मौसी के यहाँ गए रहे, मौसी के यहाँ सड़िया चोरा के नाय भागी रहे है? अरे उ सड़िया हमें दिहे रही, हम चोराए के नाय भागी रहे। नाही, वैसे ही एक मौसी झगड़वा करत रही है। ये जनतो ना रहे, वो जान गए कि तै कौन कांड कइके आए है। अरे तोरे मौसी के तो आदत है झूठ मूठ के बदनाम करे के, यही से ओकरे यहाँ हम जल्दी जइबे नाय करीत। अब उ तोका बोलइबे नाय करी, का तो उनके यहाँ ना जइबे? तोर इहे कुल आदतिया के लइके ना माई, छोटकी बहिनिया के यहाँ झगड़ा होइ गए। तोका कौन जरूरत रहा ओकरे सास के पैलवा चोरावे के? अरे पैलवा चोराए नाय रहे, समधिन है हमार, समधिन समधिन बहिन बहिन के नाता रहत है, अगर पैलवा पहिरी लिए तो का होइ गए? जब पैलवा पहिरे रहे तो उनका पैलवा उन्हें लौटाए दे चाहत रहा, ते तो पहिरे पहिरे घरा चली आए। देवे के नमुआ तै लिहे, सुनाई गए के छोटकी बहिनिया? का कहत रही छोटकी बहिनिया? ओकर सास ओका कहत रही कि तोर महतारी एक नंबर के चोट्टिन है। पैलवा पहिरे के दिए, पहिरे पहिरे घरे चली गईन, देवे के नमुए ना लिहिन। भुलाए गए रहे बिट्टी देवे के। भुलाए ना गए रहे, तोर आदतिये ऐसन है, जेकर समनवा जौन लेवे देवे के नमुए ना लेवे। देख माई, तोका अपने यहाँ लिया के चलत है, चलत है तो चल, लेकिन हमरे यहाँ उ कमवा ना किहे जौन मौसी के यहाँ किहे, छोटकी बहिनिया के यहाँ किहे। अगर कौनो समनवा हमें पसंद आ जाई तब, तब का करी? यही लागे भगा बुढ़िया के, भगा वही बुढ़िया के, गाड़ी पकड़ा दे, यही लागे अपने घरे चली जाए। यही से इन्हें अपने घरे ले चले के मन ना करत रहा, यही अपने आदत से मजबूर। कहे रहे ई बुढ़िया के अपने घरे ना बुलाओ, का कह रहे हो? हमार माई है, आवे चाहत बा, कैसे मना करी? तनी समझाए दे बिट्टी दमाद के, उनके सास है, कौनो उनके महतारी ना है कि जौन तुम सुनाई दई हैं। सब केहू आपन आदतिया सुधार लेई हैं, लेकिन तै आपन आदतिया ना सुधरबे। माई रे, ई तै ना भूला कि तोर समधियाना है, कौनो आपन घर ना है। समझाए दिए है जौन समझावे के रहा, अब चलो घरे। बिट्टी कहत है तोरे देवरानी जेठानी में पटत है, बोल चाल है कि नहीं? काहे? देख माई, वो लोग के ओर अँखिया उठा के ना देखे। अगर वो लोग के घरे से कौनो सामान गायब है, तो सीधे तोरे ही नमवा लगाइब। काहे कि वो लोग अपने बकसवा में ताला वाला लगा के ना रखतीन। अब आज तक घर में से कौनो सामान चोरी वोरी ना भय। अब अगर अब चोरी भय, तो सीधे तोरे नाम लागी। अब घरा चलत जइबू कि चिल्ला चिल्ला यहीं सबके जनैबू कि बनवारी के सास चोट्टिन हईन। पियवा सिवान से, पियवा सिवान से अन्हार भइले आइल, देवरा तानी देहिया पे डाली दा रजाई, देवर तनी देहिया पे डाली दा रजाई। पियवा सिवान से, पियवा सिवान से अन्हार भइले आइल, देवर तनी देहिया पे डाली दा रजाई, देवर तनी देहिया पे डाली दा रजाई। बहुत ठंडी लागत बा। का रे छोटकी, अकेलवे अकेलवे बैठ के कौड़ा तापत है, तनी से हमें बताए ना सकी रहे? बर्तनवा माजत रहे, ठंडिया के मारे हमार हथवा जैसे चिंगुर गए, और तै यहाँ बैठ के मजे से कौड़ा तापत है। चल खानवा वानवा बनवइबे कि नाही, कि उहो हमें अकेलवे करे के पड़ी? अब्बे जीजी अपने माई के लिया के अउते हुइहैं, और खाना पीना अबहिन कुछ नहीं बना। तू पहिले बैठो, और बैठ के तनी हथवा गोड़वा सेक लेव। जाड़ा पाला म बर्तनवा माज के आवत है, तनी हथवा सेक लेबू तो गरमाई जाई। और खनवा कब बनी? कौड़वा के लगे बैठी रहबू, उठे के मन नाई कही, मन कही हरदम यहीं बैठिए रही। आवे देव ना जीजी के माई के, इतना हड़बड़ी कौन चीज के बा? देख लिहा जाए तब वही लगे खनवा बनावा जाई। कौनो अउते आवत तो खाए बैठ नाई जइहैं। अरे अइहैं, पहिले बैठ के उनके हाल चाल पूछा जाई, तब वही लगे खाना बनावा जाई ना। तै सहिए कहत है छोटकी, आवे दे पहिले, तब वही लगे खाना बनावा जाई। ले आओ, नमवा लिहे नाई कि जीजी अपने माई के लिया के चली आइन। अब तो कौड़वा तापे के नाई मिली। कहत रहे तोसे चल के खनवा बनवाए ले, तो नाही यहाँ कौड़ा तपाई मचावा। तू ना कौड़ा तापत हयू, कैसे ते हमरे ऊपर थोप दिए रे? तहीं त कहे कौड़ा तापे के, तब हम बैठ के तापे लागे, नाही हम तो जाते रहे है। गोड़ लागत है चाची। हमहू गोड़ लागत है चाची। हाँ हाँ, खुश रहो, खुश रहो, दूनो जनी खुश रहो। का रे छोटकी, खनवा वनवा बना बा? नाही जीजी, खनवा वनवा अभी नाय बनाए है। काहे नाय बनाए? मझिलकी दीदी बर्तनवा माज के ठंडिया के मारे कांपत रहिन है, तो उहे कौड़ा उड़ा बार दी, तनी हाथ सेके लागिन। सबसे ज्यादा जाड़ा तोहरे ही लोग के लागत है, और केहू के नाय लगता है। तोका बताए रहे फोनवा कई के ना कि माई के लिया के आवत ही, खनवा बना के रखे रहे, तबो अबहिन तक तोहरे लोग खाना पीना नाय बनायू। यहाँ कौड़ा तपाई मचावा है। अरे खनवा बनावे बैठते चूल्हिया के लगे हथवा अपने आप सेकाई जाते है, तो यहाँ बैठ के कौड़ा तापे कौन जरूरत है? जिज्जी अगोरत रहे है। केका अगोरत रहे है? अरे जिज्जी तोहरे माई के, और केका अगोरत रहे है? काहे हमरे माई के अगोरत रहे है? जिज्जी यह मारे अगोरत रहे, कौन है पूछ के खनवा बनाए देत, काव खइहैं काव ना खइहैं हम लोग का जानी। अब्बे बना के रखी बैगन, कहिहैं हम करैला खाइब, और करैला बनाए के रखीब तो कहिहैं हम निमोना खाइब, और निमोना बनाए के रख देब, कहीं कह दिन आलू पलकी सोआ मेथी हम तो खाइब, तब तो होई गई छुट्टी। यही मारे जिज्जी हम लोग खनवा नाय बनाए, बैठ के अगोरत रहे कि जब आए जइहैं जौन कहिहैं उहे जाके हम लोग बनाए देब। तनी हमहू के बैठ के कौड़वा तापे देव, बड़ी कस के ठंडी हमरो लाग बा। तोहरई मारे तो कौड़वा बारे है चाची, बैठो बैठो, बैठ के तनी हथवा गोड़वा सेक लेव। तू का सूस की नाई खड़ा है? इनाय बनत बा बेगिया उतार देई, जाई बजरिया से माई खातिर कुछ मिठाई उठाई लेते आई। यकीन नाय होत बा कि हमार सास हैं, बिटिया के दुआरी आके खइहैं। चलो चलो, अबहिन कुल चलत है, सबके एक दूसरे के यहाँ आके खाथिन। देखो तुम्हें बार बार समझाए देत ही, कह दियो तनी यहाँ कायदे के रहिए। एक बतिया कह दाई कही, रहिए हम तो समझाए दिए है, जाए जल्दी से मिठाइया लेके आओ। के बेगिया हमरे ऊपर पटक दीस? पटकी ना है माई, बेगिया रखे जात ही तोरे ऊपर ही गिर गए। सास के ऊपर ही बेगिया पटक दीन, उहे तो देखत हई। चाची तोहरे कहीं लाग तो नाही? नाही नाही, बच गए। जब ना लाग तब तो ठीक है, हम तो सोचे ही जाड़ा पाला म तोहार गए हड्डी पसरी। चाची वैसे खनवा में काव खइबू? जौन खाए खोए कह दो जाके बनाए देई। निमोना बनाए देई चाची? नाही, निमोना नाय खाइब। सकपैता खइबू चाची? नाही, सकपैतो नाय खाइब। आलू गोभी मटर टमाटर तरकारी भात बनवाए देई माई? नाही, आलू गोभी मटर टमाटर नाय खाइब। तब काव खइबू चाची? जौन खइबू बताए दो जाके उहे बनाए देई। मुर्गा भात बनाए दो, जाड़ा पाला में ये कुल खात अच्छा लागत है। माई रहियम तोका हम कितना समझाए रहे कि तनी हमरे घर में कायदे से रहे, ई कुल हमरे घर में ना खाए जात है। नैहरवा में तो ई कुल ना खात रहे है, ससुररिया में एक साधु बनी है। अरे नैहरवा में खात रहे का ससुररियो में कुल खाइब, यहाँ कुल नहीं चलता है। अब्बे तोर दामाद सुनिहैं ना तो हमें कच्चा चबाए जइहैं। यही मारे बैठ के अगोरत रहे जीजी कि पूछ के तब खनवा बनाइब। तोहार माई तो मुर्गा मछरी खाए वाली है। तब का कहत है जीजी, जौन तोहार माई कहत है उहे बनवइबू? हाँ हाँ, बनाए दो, बनाए दो। नाही, उ कुल नाय बनी, तोसे कहे ना। तब अंडा बनवाए दे। जाए के हमरे माई के लिए खिचड़ी बनाए दे। अरे बपई रे बपई, इतना कुल्ले गहना गुरिया, केकर ई कमरवा है? हमरे बिटिवा के तो है ना, मझिलकी के है कि छोटकी के है? बाप रे बाप, इतना कुल्ले गहना गुरिया, इतना कुल्ले रुपया पैसा, अरे मोरी मैया रे मैया, लागत बा हम बहुत सही जगह आए हई। जब तक सब केहू खनवा बनावत हैं, तब तक हम आपन कुछ काम कइ लेई। चाची, तू छोटकी कमरवा में काव करत हऊ? अच्छा, तो ई छोटकी के कमरवा है। हमरे बिटिवा कमरवा नाही है। ए जिज्जी, ए जिज्जी, ए जिज्जी। का कहत है मझिलकी? कहत ई है जिज्जी कि तोहार माई छोटकी क अलमरिया खोल के का करत हईन? माई छोटकी के कमरवा में तो अलमरिया खोल के ओकर का करत है? कुछ ना बिट्टी, देखत रहे अलमरिया में कि गहनवा असली है कि नकली है। तै अपने आदत से बाज अइबे कि नाही, पहिले ई बताओ माई। कुल नात रिश्तेदार के यहाँ तोर शिकायत अइबे किहे, अब का हमरे घरे देवरानी जेठानी में झगड़ा लगइबे? बिट्टी, हम तो खाली देखत रहे कुल गहनवा असली है कि नकली है। गहनवा चाहे असली होए चाहे नकली होए, तुहे कौन जरूरत है केहू के अलमारी खोल के देखे के? घर के काम काज छोड़ के कैसन सबके हमरे कमरवा में आके ताक झांक करत हईन। उहाँ खिचड़ी बन के तैयार बा, इहाँ सबके हमरे कमरवा में आके भीड़ लगाए हईन। इहे देख ले जिज्जी के माई के, तोर अलमरिया खोल के देखत हईन कुल गहनवा असली है कि नकली है। आय, का कहू दीदी? चाची, ऊ कुल तू देख के का करबू कि हमार गहनवा असली है कि नकली है? तोहार बिटिया त कहियो हमार अलमरिया खोल के देखबे ना किहिन, आ तू आके हमार अलमरिया खोल के देखत है ऊ। अरे ओका तो यहीं रहे के बा, कौन के इहाँ हम रोज रोज आवत हई? कहाँ काव रखा बा, केकरे घर में काव काव रखा बा, हम देखिब नाही? जिज्जी, ई तो आदत तोहरे माई के ठीक नाही है। इतनी हम लोग खुश भय रहे कि जिज्जी के माई आवत हईन। अरे तोहार माई माने हमार माई, लेकिन नाही, देखत है तोहार माई माने तोहरे माई। काहे कि हमरे माई में ई कुल आदतिया हइये ना है, केहू के अलमारी खोल के टटोरे। अगर छोटकी के अलमरिया में से कुछ सामान एहर से वहर भय, तो समझ रखे माई, हमसे बुरा केहू ना हुई। भगाओ ई बुढ़िया के यहाँ से, अब बिहाने भगाओ। अगर ई रही ना तो देवराना जेठाना में झगड़ा लगाए के छोड़ी। बिट्टी, तनी समझाए दे दामाद के, तनी कायदे से हमसे बात करें, सास है उनके हम। तोर दामाद के हम समझाए देई, लेकिन तै नाय बतिया समझबे। केतना रहिया हम समझावत समझावत आए रहे, माई घरा चलबे तनी कायदे के रहे, लेकिन तै है कि आदत से मजबूर है अपने, जहाँ जेबे तहाँ चार ठो गारी सुने वाला कमवा करबे करबे। तै बिहाने भाग तो माई यहाँ से, तोका यहाँ ना रहे के बाय। तोका लेके हम अपने देवरानी जेठानी में झगड़ा नाय करीब। बिटिया, जौन कनवा में झुमकवा पहिरे है, उ असली है कि नकली है? तू यहाँ से जात है, तुहे धकिया के भगाइब, भुलाए जाइब तू हमार सास है। तोहार बिटिया कहे रही तब तुहे लेके आए है, नाही तो हम तो जनते रहे तू एक नंबर के चोट्टिन है। बिटिया के मुँह पे तुहे कुछ नाय कहत है, दमाद है, तनी कायदे के रहो। हमरही घर में आए के हमही के कायदा सिखावत हईन। यही मारे मना करत रहे कि अपने माई के यहाँ लेके ना आओ। जाए दो, कुछ गायब नाही न भय, खाली खोल के देखते तो रही। ना आए होइत ना जिज्जी तो गायबे होइ जाते, तो कहा मौके पे आए के हम देख लिए। जितना जल्दी होई बुढ़िया के यहाँ से भगाओ।